पुलिस केस भय ना, ओका बता दे मर गई अपने आप ही। अब ये ज्यादा बोली, कह देब हम चल के रिपोर्ट लिखा दे, तुम्हरे देवरानी के मारे है, और तोहे जेल में डलवाए देबै, और अलगे हो जाबै। अब डेरा जाई खुदई वो सबे, फिर कुछ न बोलिही। बिटिया, तू काहे परेशान हउ? तोहका कुछ नाहीं करे के बा। अइसन करा, तू अलग हो जा। हम गेहूँ, दाल, चाउर, बर्तन फर्तन कुल हम तोहका पठवाए देबै। तोहका ये तोरहो एक चीज पठवाए देबै। तू डेरावे जिन करा। अरे हमरे जियते है तू परेशान काहे होबो? कहा ना भाई, तू तहार महतारी खुदे से निक ना जियत बा। तो तू काहे परेशान होत हउआ? तू वाला आज के आज अलग हो जा, हम खुद अपन लेके सामान आवत है तोहरे लगे। हाँ, सही, सही, जा जल्दी से तू अलगा, अलगा, हम आवत है ये लेके सामान तोहार। हाँ माई, सही कहत है। अइसन कर मायनी, एक बोरिया 1 कुंटल का भेजो, पूरा साल भर के राशन हमका भेजवा दे और चार चक्का गड़िया दे दिए हमका। चार चक्का गाड़ी से रोज घूमा, अपने लड़के बच्चे से रोज घूमा, बुढ़वा बुढ़िया खूब जराओ, खूब जराओ, देख देख जरही खाली हो सब है। हाँ, समझला? ठीक माई, जल्दी से भेज। आज इनका सब इतना जराउब, इतना जराउब, इतना जराउब ना, खुदे या तो हार मान जाही या तो हार्ट अटैक आए ऊपर चला जाही। है ना माई? चल माई, ठीक बा, हम अपन काम करते ही, तब भेजवाओ संझा के राशन और गाड़ी लेके। बोले के ना चाहे है। अरे हम तोहे राशन पानी देते ही, कुल सामान देते ही है, तो तोहे यह हड़कावे देते ही, तोहे अलगे होए देते ही। अरे बूढ़ी बूढ़ा के ऊपर ना भेजे देते ही है, वो सब ऊपर चला जाइए तो तोहूँ फंस जाब, हमहूँ फंस जाब है। तो आप कुल भाई फंस जाइए, ऐसा जिन करू है। तोहे हम राशनवा देहे के बाद ना, तो हम चार चक्का गाड़ी निकलवाए देब। गड़िया निकलवा, आराम से ऐश से घूमो, चाहे जहाँ मन तहाँ आवे जावे है, एका दिक्कत नाहीं है, हम कुल देबै है तोहें। हाँ माई, सही बात है। तोरे नाईं माई रहे तो हर बिटिया के हौसला बढ़ जाए। अब उहै करब माई, अलग हो जाते, शांति से एंजॉय करबै, बूढ़ा बूढ़ा जरे चाहे बरे, बढ़िया। चल माई, ठीक, रखत है ना। तो हेलो दोस्तों, मैं इस कॉमेडी के माध्यम से जनता को बताना चाहती हूँ कि ये तो एक कॉमेडी था, एक छोटा सा सीरियल जैसा कॉमेडी था। हम इस माध्यम से ये मत समझना कि ऐसा हर किसी को करना चाहिए, कि ऐसा किसी को नहीं करना है। सास ससुर, माँ बाप, सबकी सेवा करना चाहिए। और ये तो सिर्फ एक, मतलब, है छोटा सा मनोरंजन के लिए बनाया गया है। तो हर कोई लेडीज़ अपनी सास ससुर की अच्छे से देखभाल करें और प्यार से, सम्मान से रहें, माँ बेटी जैसे बन के रहें। और बेटा भी अपने माँ बाप, सास ससुर सबका सम्मान करें। बस इतना ही कहना है, बाकी आप सब लोग खुद समझदार हैं। जय हिंद, जय भारत।